हाँ, तो आप लोग आ चुके हैं। काहे मास्टर साहब, तोहरे बिलगात नहीं है? हाँ, बिलगात तो है ही है, लेकिन हम आप सभी को बुलाए हैं इसलिए कि आप सबके कल्लू की शिकायत आपको देनी है। कल्लू जब लड़कियों को देखता है तो गाना बहुत गाता है। ये में कौन सी बड़ी बात है? गाना अगर गावत है तो का बुराई है? हो सकता है आगे चल के सिंगर बने। बात तो सही है, लेकिन भोजपुरी गाने गाता है, इतनी अश्लील अश्लील गाने गाता है कि हम चाह रहे थे कि उसकी शिकायत ना करें उनके गार्जियन से, लेकिन फिर भी हमें करना पड़ रहा है। अश्लील गाना? ये कौन गाना होत है? अरे, ये वो गाना गाता है, पता नहीं क्या, जवानी खरबूजा भइल। नाही दादी, एक जने और मास्टर साहब है स्कूलवा में, वो नहीं कहा थे कि कल्लू गाना सुनाओ, भोजपुरी झार भोजपुरी, तो हम कबो कबो वह गुनगुनाए देत है, तो मास्टर साहब का बुरा लाग जात है। अरे नहीं, लेकिन अब ये सब यहाँ थोड़ी ना चलता है स्कूल में, ये सब तो आपको घर पर करना चाहिए। गाना गाना चाहिए, बजाना चाहिए, नाचना चाहिए, जो भी करना हो घर पे करो, नाचो, गाओ, बजाओ, कूदो, हमसे क्या लेना देना, लेकिन स्कूल में ये सब थोड़ी ना चलता है। अच्छा मास्टर साहब, ऐसे तो बढ़िया यह है कि पढ़े से अच्छा घरे रहो और जेबी में कट्टा धरे रहो। देखा, देखा आपने, आप ही के सामने ये शायरी मार रहा है, पढ़े से अच्छा घरे रहो, जेबी में कट्टा धरे रहो। बताओ, ऐसी शिक्षा थोड़ी ना हम लोग देते हैं, ये पता नहीं कहाँ से पढ़ के आता है। अरे मास्टर साहब, ये का होई तो कुछ नहीं हो, गउँवा में एक से एक है, हाँ? कहा थे पढ़ोगे लिखोगे तो होगे खराब, घूमोगे टहलोगे बनोगे नवाब। वाह भाई वाह, आपके दोस्त भी कितने ज्ञानी हैं कल्लू। वहीं से आपका भेजे के पड़ी ना गोरखपुर, डॉक्टर बैरी हैं। इसीलिए तो मैं आपके गांव आता नहीं, इसीलिए मैंने आपको अपने स्कूल बुलाया हूँ कि कल्लू को थोड़ा समझा दीजिए कि ये गाना वाना थोड़ा कम गाया करे, भोजपुरी तो कतई ना गाया करे। गुरुजी, हम भोजपुरी नहीं गाई थे तो हमरे अंगवइये नहीं लागत है। सुनो, सुनो गुरुजी, हम वही से तंग हैं। देखिए, अगर आप सभी को स्कूल आना है तो स्कूल के नियम से चलना होगा। यहाँ का जो भी पहनावा है या जो भी यहाँ की भाषा है, उसे इस्तेमाल करना होगा। ना मास्टर साहब ना, हम बोलब भोजपुरिये।